गजब तुअर नखरा, गजब तुअर नखरा, सांवर गोरिया, गजब तुअर नखरा, हे सांवर गोरिया, गजब तुअर नखरा। या दुल्हनिया, अरे दुल्हनिया रे, दुल्हनिया, न जानी कहाँ घुसरी रहती बा दादा। जब से बियाह करेन अपने बेटवा क, तब से दोनों मिला वह कोठरी छोड़ी, दिनों मा ना तनी भर ऊपर आ जात कि ऊपर आ जा देख ली। देखो सब है, आइ गई है वो हमरे पतोह, सो बियाह किहेन अपने बेटवा। अरे दुल्हनिया, तै अपनो सूती रहत है, वो सुताए रहत है। तो अम्मा हमार कौन गलती है? हमार कहूँ एको परसेंट गलती नाहीं है। तहार लइका वैसा हइये, उनके खाली खाए खाए सूता आवत है। सुनो बच्चा लोग, पूरा वीडियो देखियो, ये एकदम सबसे अलग कहानी है। ई ना सोचो कि ऐसे केउ और बनाए होई, अभी केउ नहीं बनाए है, हमरे बनावे के बाद चाहे केउ बनावे। पुराने जमाना क कहानी बना है, बहुत बढ़िया है, बहुत मजेदार है। पूरी कहानी देखबो, तबीयत खुश होइ जाई, दिल प्रसन्न होइ जाई, इतना हम मजा आई कि चार दाईं देखबो। आगे चलो, शुरुआत होइ जात है। एक वीडियो डारे है बच्चा लोग कि डोला पर से दुल्हन उतरस किहिस इनकार, हंसी रोक नाहीं पइबो। और कितना देखो मजा लिहो सब है, वैसे हम मजेदार आजो वाला वीडियो, बहुत मेहनत कइ है, पूरा देखो। बुढ़ऊ कहाँ है पतोहिया देखे है? अब अम्मा हम अपने कोठरी में रही थे, नई नवेली दुल्हन, हम बुढ़ऊ देखी कि तू देखो? ए हाँ पतोहिया, भुलाए गए हो, बात सही है, त काहे हमरे बुढ़ऊ देखबे, बुढ़ऊ तो हम देखी। अच्छा अम्मा, कमवा का है जौन कत्ती बोलाए रहे हो, बताओ। अरे कमवा यह है कि मने नवा नवा बियाह हुए, मतलब ई नाहीं कि हरदम घर में घुसरा रहे, का समझाओ तनी। अम्मा हम बहुत समझाई थे, गए और समझाए, जब समझे कोई समझिए नहीं ना समझा। हाँ जाओ, केवाड़ी दे लो, तुहूँ सूतो। अब तो जो तो पतोहिया होशियारी होई तो बेटवा सुधार ले जाई हमार, कह दिया न इतना। जाई देखी दादा बुढ़ऊ कहाँ है। हे, हे, ई खाए खाए से सूता रहबो कि उठबो करबो? तू वैसे ही सूता रहत हो और अम्मा हमें बोलेंगी, अभी कलियां सुनावत रही कहीं, जब से बियाह गौन कइ दिहन तब से नदी गड़ा हुई मेहरारू सायं लुका के बैठा रहत है। अब आज फिर अभी जोर जोर चिल्लात रही तो आज फिर बोलत ही। देखो भाई, ऐसे जो तो हमसे नखुराबू तो हम दिल्ली बम्बई चला जाब। तो जाते हो नहीं, तू चला जाओ दिल्ली बम्बई तो जान लो हम गंगा नहाए लिहन। तो रह लेबू ना तू हमरे बिना अकेल? हाँ, हाँ, रह लिया। जो तो नाहीं कमाबो धमाबो, तो कैसे घर का खर्चा चली? बताओ, तू ही बताओ। ई खेती पाती बाबूजी संभारे हैं, खेती पाती में काम नहीं करत है। और देखो, अब अगर बम्बई जायो, तो तीन शर्त हमार है का कब्बो न भुलायो। चोरी चकारी चंडाली ना किहो, और कौनो हम्मे छोड़ गैर मेहरारू से नजर ना लड़ायो। और ईमानदारी से कमायो, टाइम टाइम पर पैसा भेजो, चिट्ठी चौपाती लिखा करो। चिट्ठी चौपाती के इंतजार में कम रहो, जब केउ मिल गए तो लिखाई लेब, ना केउ मिली तो का करब? हाँ, हाँ, केउ मिली लिखवा लिया करो, हम तो पढ़े हैं, पढ़ लिया करब। ठीक है, हमार जाओ कपड़ा उपड़ा धई दो, हम निकल जाई। लेकिन तो का जान लो, हम आइब नाई। तो का चल आइबो तो कमाबो कैसे? जौन हरदम यह कहा तो हम आइब नाई। जे जात है ते आवे कत्ती का, टिक्का कमात है पहले। इतना दाई कही था, हम नाई आइब, हम नाई आइब, तो हम रोकतो नाई एको टोक मेहररुआ हमार। लेकिन तो जान लो, हम सही में नाई आइब। हाँ, हाँ, ना आयो, जाओ। पहले कमाओ तो तू। हे डाकिया, हे डाकिया, डाकिया, हे डाकिया, चिट्ठी ले लो डाकिया। हे, बाहरवा डाकिया है हो, ये कैसन चिट्ठी लेके है? कहूँ हमरे नैहरे से तो ना ला है? पता नाई, चल के देखे परी। चलो, कदो देखा जाए तो। हई लो बाऊ, हई तहार चिट्ठी आ है। हमार चिट्ठी? वो कहाँ से? अरे भैया, बम्बई लिखा है। बम्बई से चिट्ठी आ है, वो इनके लगे। अब ये जनतो नाई है केकर हुआ है। कहूँ ऐसन तो नाई है कोनो गर्लफ्रेंड व्रेंड का हुआ, कोनो पटाए हुआ। ए डाकिया, ऐसन है ना कि तब तू ही पढ़ के ओका सुनाई दियो। भाई देखो, हमार काम है चिट्ठी देना, पढ़ना नहीं। अब अगर हम पढ़ के सुनाए तो ओकर संती कुछ लीत है, वैसा नाई। तो लई लिहो यार, 2-4, 10 रुपया, 20 रुपया दियो तो पढ़ के बाँच दी। ठीक है, चलो अच्छा, 20 रुपया ले लिहो, पढ़ के सुनाई दो। म पर, म लिखा है, हाँ, म। म पर एक मात्रा मे, र पर एक मात्रा रे, मेरे, पा मेरा, प्रा मात्रा बड़ी का, या, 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 या। अब जोड़ के होइगा, प्रिय, मेरे प्रिय, अगर तुम्हें मुंबई, अ पर एक मात्रा आ, ना है, ना, ना पर आ का मात्रा, न पर एक मात्रा ना, आ, ना, आना है तो चा और ला, ले का मात्रा ला, चले आओ, तु, हाँ, हाँ, रा, रम, तरा, तुम्हारा, फिर वह लिखा है, पा, पा मेरा, बड़ी का मात्रा या, प्रिय। लागत है डाकिया के बाप वाप मर गए रहे, उन्हीं कौजी पा है। पढ़े खुदे ढंग ना ऐसे निक तो हम ही दे देते, हम बाँच दीत। एकर मतलब कौनो बिटिहनी भेजे बा, हमसे ना पढ़वा सकत है। ये प्रिय उरिय आखिर के लिखी? हलो, ल्यो बाऊ पढ़ दिहन ना, तहार कौनो मित्र हुए, तुहे बम्बई बोलावत है, वही में आपन पता लिखे है। अरे लाओ, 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 हमार तो सवा हुए, गौकरना। देखो, हम गौकरनवा बोलावत बा, अब तो हम पक्का है चला जाब बम्बई। लियो धई लो आपन। हलो, लो, 20 रुपया तोहरे जेब में डार दिहन। हे बाबू, आपन सैनिया बनाए दो, चिट्ठिया रिसीव किहो है। ये हमरे हथवा में है, डायरिया में बनाए दो। अरे तो जो हम पढ़ले होइत तो हम चिट्ठिया ना अपना बाँच लीत, का कर तुहे पढ़े कहे होइत? हम साइन वाइन ना बना पाइत है। तब आओ अंगूठवे दाब दियो। हलो, दाब दिहन। लाओ बाऊ धइ ली, चली साइकिल से आगे बढ़ी। इससे पहले कि हमें देख ले, हम लाओ भाग ले यहाँ से। अब तो हमार दोस्तवा गोकरना बोलावत, अब तो हमार रहिए साफ है। पहले चली वही के लगे रहि के कुछ दिन खाई पी तो कुछ हेरब। मिल गए बढ़िया हीठा मेहरारू, मारत ही हरदम ताना, अब निकर जाही परी। अच्छा बताओ प्रिय प्रिय कह के डाकिया चिट्ठिया पढ़त रहो, के रहत है? अरे ऊ गोकरना हमार दुवस रहा, हमें ऊ बचपन से प्रिय प्रिय कह के बोला। कहे और प्रिय कहो हाल चाल, और प्रिय बम्बई में बोलाए हम। पता वता कुल दिया, वहीं पहुँचब की। धरू तू हमार कपड़ा लत्ता कि ना अबहीं? धई दिए हैं, कपड़ा लत्ता धई दिए हैं तार। अब जाई थे चार ठो पराठा बना दी, आमे का अचार धई दी, राही में कहूँ भुखाए तो खा लियो। ठीक है, अच्छा, धरो उठाओ, आई थे। तो तार कपड़ा उपड़ा तहियाई का, अचार पराठा धई दिया है, एक ठो बोतल में पानी। सुनो, जाए से पहले तू हमरे तीन शर्त थोपे रहू, तो जाए से पहले हमहू तोहरे पे एक शर्त थोपी के जाई था। ऊ कवन शर्त? जब तक तू एक लड़के के माई नाई बन जाबू, तब तक हम बम्बई से नाई आइब। जब तू एक लड़के के माई बन जायो, हमें सनेसा दई दियो, तो हम आई जाब, और नाई तो तब तक हम आइब नाई। अरे बाप रे बाप, ई कवन ये शर्त हमरे ऊपर कइ दीन? बिना इनके हमरे लड़के कैसे होइहैं? लाओ अच्छा झूठो कहि दी कि अच्छा ठीक है, कम से कम जाए तो चार पैसा कमाए तो, रोकब इन्हें ठीक नाई है। वैसे अम्मा पापा इतना परेशान रहत हैं। अच्छा ठीक, हमें तहार शर्त मंजूर है। हो देखो, हम तो इतना कठिन शर्त इनके ऊपर थोपे रहन कि जोने हमें रोका है। हो देखो, कहत ही कि जाओ, हमें शर्त मंजूर है। तो ठीक है बाबू, जब इन्हें शर्त मंजूर है, हमरे बगैर इनके लड़का होइ जाई, तो जात है, का करी। हम तो यह सोचे रहन कि अब कहिया तोहरे बिना कैसे लड़का होइ जाई, तो अब हम रोक लिए, हम रुक जा। ठीक है, तब चली था। हाँ, हेलो बैगवा, चिट्ठी पाती भेजवावा करो टाइम से, भुलायो ना। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा, ठीक है, तो हम जात हई। अब हम सही में चला जा। लागत है तू जाबे ना आई हो। जेका जाए के रहते ते ऐसे बीच दाई ना कहत। निकर दिया था ते। ठीक है, तो हेलो, हम सही चला जात हई। कमन मेर का ये मनई है। सही सही क्या चला जाइत है, का जान लियो। अरे जा भला भाई, तू तो तोहरे चाल चलन से यह लागत है कि तू जाबो नहीं। हेलो, तो सही हम चला जाइत है। चलो, जनो गए। अब मन लगा कमाता, तो बड़ा नीक रहा। घर के खर्चा अच्छे से चले लागत। अम्मा बाबूजी का जिम्मेदारी थोड़े कम होत। ई नाते तो हम अपने आप का संभारे रहन, आज तक नहीं गिरान है। जने इनके बहरे मन लागे। या गोकरना क अम्मा, ये ऐसा ना आई ठीक आई, हथवे सुखारत ना आई बनत है। ले आओ घर से खुरपा, वही छुअल दी। अम्मा बप्पा, ई का भैया, ई अचानक आए बैग थाम लिहो? हाँ बप्पा, अम्मा, हम बम्बई जात हई। केहू जात है का रे बाबू, साथ वाथ है? जा भैया जा, अच्छा जाओ, मन लगा कमाओ उमाओ, तनिक हमहू वफा पाई, जिम्मेदारी से मुक्ति मिले हम्मा अब। बप्पा हो अपने गाँव में कुल लवंडवे वहीं रहत है, वहीं जा पहले, कुछ दिन उन्हन के लग से रह के काम हेरब। कुल मिला चिट्ठी लिख के हम बोलैलो हैं। तब जा भैया, जा, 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 हम निश्चिंत रहब तब। जब गाँव के लड़कन के लगे जाबो, तो हम एकदम से निश्चिंत रहबे। अच्छा तो ठीक, अम्मा बप्पा पाए लागी। जियो सुखी रहो हमार बाबू। भैया रे, पहुँच के चिट्ठी पाती दिया करे। हाँ, हाँ, अम्मा दिया कर। या भैया, ना हो, चल साइकिल से स्टेशनवा तक छोड़ दी। नाही बप्पा, रहे दियो, एम्पू टेम्पू के चला जा, तू परेशान ना हो। काका पाए लागी। का रे बाबू गोकरना, ई कहाँ अचानक बैग वैग उठाए बाबू? जियो सुखी रहो, पैलगी वैलगी करे तो कहूँ लम्बा जात हो का? हाँ काका, हम जात हई बम्बई। जाओ बाबू जाओ, कमाओ धमाओ, बियाह गौन तोहरो होइगा, लड़कियो बाले होइहैं कहियो, अब तो कमाए धमाए के चाहबे करी। उहे तो सोचित है काका। अच्छा काका, गोड़ छू के गोड़ लागतानी। जाओ बाबू सुखी रहो, तोहार रास्ता पथ मंगलमय हुए, मन लगा कमाओ, चिट्ठी पाती भेजा करो बाबू। हाँ हाँ काका, चिट्ठी पाती आवा करी। चलो बाबू, काको से मिल लिहन, काको नाई रोके, बप्पा अम्मा से मिल लिहन, बप्पो अम्मा नाई रोके, मेहरारू रोकतै नाई ही, अब जाए हैं गुन है। हाँ, जब सबका मन है कि हम कमाई तो हम लाओ निकरिन जाई। अरे दादा हो, रात भर ऐसे खाली जौंहाई आवत है, नींद उद औतै नाई है। का जानी परेठवा अचरवा खाइन कि नाई, कहाँ पहुँचा होइहैं, कहाँ नाई, कुछ नाई थाह मिलत है। अब तो पहुँचे के बाद तब चिट्ठी पत्ती लिखवइहैं केहू से, तब चाहे हमें थाह मिले। निदिया नाई आवत है अकेला। साजन हमार वह पार है, मिले का दिल बेकरार है हो। वनसे मिले का बरसौ बरसल है, काउ कही रोज रोज मन तरसल है। जीवन में वनही का इंतजार है, आवे ही वाला उ बहार है हो। अरे बहिनी, और कहो हाल चाल? हमरे घर की ओर तू बड़े दिन बाद देखाई परिउ, एकदम जान परता जैसे गुलरी फूल होइ जातू, गुलरी फूल, मने देखाई नहीं परतिउ। अरे भाभी का करी, टाइम निकाल के तो आज आ है। सुनी थे गोकरन भैया चला गए बम्बई। आओ ही आओ, बैठा जा तब बतुआवा जाए। ओहो भाभी, ई तू कैसे अकेला तब रह पावत हो? दिना तो कट जात होई, लेकिन रतिया तो नाई कटत होई। हाँ बहिनी, दिना भर काम धाम करा करी था ना, तो दिना तो सही कट जात है, रतिया नाई कटत है। चेहरवा भैया के नाचत होई ना। हाँ, चेहरवा तो नचता है, बाकी तो का करी बहिनी, बहुत तो मजबूरी रहा भेजक परा। नाई कुछ कमइहैं धमइहैं तो केउ देवे वाला है, सब आपन आपन देखत अब के जमाना। हियाँ जब बरबस कमात है तो फुटहु आँखी नाई देखत है परिवार के ओर। तो एकदम महसे नाई कुछ रही बहिनी तो और ना इज्जत होई। सही कहू भाभी। आओ चली ना हो घर मा चलो, चलो पानी धानी पी लियो। नहीं भाभी, पानी वानी ना पिया, ये तू बाहर ती रही तो हम यही बढ़िया आए परन, जात रहन खेते क ओर। तो हम कहन अब लाही लागे भाभी क हाल चाल लइ ली। चली था भाभी, तू आपन काम धाम देखो, नाहीं तोहरो काज होई। तब फिर आयो बहिनी कहियो, घूमे टहरे चली आयो फिर बहिनी। हाँ, हाँ भाभी, आइ जाब हम। आ देख भइया, एका कहत बम्बई बम्बई, तब तो सारे भाग भाग आवा लगा हुआँ से। एतना मस्त लागत है, मन कहत खड़ा होइके ही पूरा बम्बई निहार डारी। हाँ देखो, एक से एक कपड़ा बिकात है लेडीज वेडीज का, मन कहत कुल खरीद ली। लेकिन तो अभी तो कमाने नाहीं है, नाहीं खरीदब कहाँ से? अरे बाप रे बाप, अइसन अइसन बिल्डिंग है कि जान परत है बाहर आ जाई मुड़वे। हे बाबू, के के बम्बई में हाव, हमें लिहे चलो। अब तो दोसवा क हेरे के परी। चिट्ठी में पता दिहे रहा हमार दोसवा। चली केहू से पढ़ाई, पूछी कौने ओर है। हे है बम्बई सहरिया, तू देख बबुआ। सुखे नाई माया नगरी कही जात है। देखो यार, उधर काउंटर में अच्छे से सब लगा दिए हो माल? हाँ सर, एकदम फिट, बढ़िया, पूरा सेट कर दिया है। ठीक है। अरे, ई शटर के पास कौन खड़ा है तब से सर? तब से देख रहे हैं, अंदर भी नहीं आ रहा है। लागत है कहूँ गुवाहाटी से हमरे घर उहो कमाए आया है। रुक जाओ, आता हूँ, जरा देखूँ तो कहीं मेरा दोस्त तो नहीं है। एक लोग गाँव से आने वाले हैं ना यहाँ। अरे रे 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 रे, गौकरण हमार दोसवा गौवा वाला। हम ही तो चिट्ठी दिहे रहन के हियाँ आ जाओ। अरे आओ हे गौकरण हे, अरे आओ यार, अंदर आओ। अरे हम कुल मिला के आधा घंटा से खड़ा है अंदरवा, आवत डेरात रहन। अरे प्रिय, डर कैसन? हम भी वही देख रहे हैं कि तब से एक बंदा वहीं खड़ा है, ना अंदर आ रहा, ना बाहर जा रहा है। का करी बाबू, एक जगह ऐसा अंदाजिया हलिगन, तब हमार बिटिया काम करत रही कुल तमाम, बस कुल पुहटाए ली हम, पुहेटी कस के, बस भागन। उतने मा एक मिली हुरपेट के कहाथी, यहाँ मार के तोड़ डाले जाओगे, ऐसे अनजान गैर आदमी घुस आते हो कमरे में। वो सब कंपनी कारखाना में काम करे वाली रही हुई है। I card Y कार्ड पहिने रहो, वह कंपनी तब्बे हले दिया था। ऐसे बेदाग ना तुरंत हला करो, ना जेल वेल में बंद करवाए उठबो। उहे तो सोच के आए कहीं खड़ा रहन, तब से अनकत रहन कि अपने दोस्तों का वजह अनक ली, तब अंदरवा घुसरी थी। अच्छा लाओ, अपना बैग हमको दे दो और जाओ कंपनी में हमारे वाले, ठीक है? मैं यहाँ काम करते करते मेन मैनेजर बन गया हूँ ना, तो हमारे अंडर में सब हैं। बैग यहीं रख दो और जाओ, जिस कंपनी में तुमको काम करना है, उसको अच्छे से देखभाल लो। तो बैगवा हेराए तो ना जाई? अरे नहीं, बैग क्यों गायब होगा? मर्दवा सामी, हमरे रहते तार बैगवा हेराए जाई? ले जाओ ना, ले जाओ इनको, पूरा कंपनी दिखा देना, कैसे कैसे कौन सा काम करना है, सब अच्छे से समझा समझा देना। ठीक सर, ठीक, ठीक। का रे दोसवा, छोटइये से ऐसा हमहू 12-13 साल के रहन तब भाग आए होई तो हमरो किस्मत बन जात। तू तो हियाँ पूरा सेठ हो गयो, तुहाँ सब सर कहत है। अरे तो गाँव में हम कहाँ कितना दिन रहबे किहन? 13वाँ पूर जैसे 14वाँ लाग रहा तैसे भाग आ रहन, चुप्पे से माई दादा के नाहीं बताए रहन। यार, एक ठो तू रहो बिना माई दादा के बताए भाग लिए रहो, बाद में कहे कि हम बम्बई भाग गया है, एक ठो हम वही तिकाड़ी तिकाड़ी कहू तो अपने माई दादा से कही जाई थे, जाई थे, क्यों रोकबे नहीं की मर्दे, हम मैं कि रुकी जाओ, जात के हमार मेहररुआ नहीं हमें रोकिस, कहू ताई कही जाई थे, जाई थे, तो कहाँ जाओ, जाओ। अरे यहाँ मन लग जाएगा, अच्छा लगने लगेगा। लाओ बैग दियो, जाओ कंपनी उम्पनी टहर लियो और नाश्ता वास्ता कुछ करा नहीं है, जात हैं जो साथ में। अरे तो बैगवा का करे तू लेबो, यही में पराठा हमार मेहररुआ दिए रही, आमे का अचार ना होई, खा ले कहूँ बैठ के ना। अरे लाओ यार, पराठा आमे का अचार गाँव से लेके चला, हाँ, हमें तो लागत हो पन्नी में धरे धरे इनका सरी होई। इन्हें जाओ बढ़िया पिज्जा उज्जा खवाए दो। ठीक सर, ठीक, ठीक। भैया आपका नमवा का है? गौकरण। तो यूपी से हो नहीं? हाँ, और तू? हाँ, वही बिहार। आओ तो भगवान तू आओ ना, पूरा कंपनी टहर वहर के समझ लियो बढ़िया से प्रिय। ओकरे बाद हमरे रूम पर रात में जुट्यो, हुआँ हमरे ही साथे रहे खा, वहीं खाए पी के अपन सूतो और वहीं से काम देखो। ठीक, ठीक दोसऊ। 2 महीने बाद। तहार 1 महीना का सैलरी बन के तैयार होइगा है। कैश लेबो हाथे में? कितना है? 20,000। तो वैसन करो ना, हमरे हाथे में ना दियो, और कुल जौन कुल कोरियर वोरियर का इनका बोले, पोस्टमैन वैन के लगे जाके जौन कही जात हो, का कुल का कही जात, हम जानी नहीं पाई था, वो कुल कही के ना, और तू चिट्ठी के साथे हमरे घरे भेजवाए दो यार उ पैसवा। और चिट्ठिया केकरे नाव से? चिट्ठिया यार हमरे दुल्हन के नाव से, मने हमरे। हाँ, हाँ, ठीक है तब। जैसे जैसे कही वैसे वैसे लिख दो दोसऊ। ठीक है यार, लिख देबो मैं, कौनो है। का लिख देबो बोलो? लिख दियो, 20,000 रुपया मेरा पहला सैलरी पेमेंट बना है, भेज रहा हूँ, बाबूजी अम्मा जी को दे देना घर के काम में लगाने के लिए। फिर आगे लिख दियो कि जब तुम एक लड़के की माँ बन जाओगी तब मैं गाँव आऊंगा। अरे, ये तू का कहत हो यार? ये तू का चाहत हो? मने तू हियाँ हो, तहार मेहरारू हुआँ ही, ओ, वो एक लड़के की माई बन जाए, इसो कहूँ संभव है? तू लिखो, तू इतना लिखक ना भुलायो, इतना लिख दिया करो हर चिट्ठी में, ठीक है? हर चिट्ठी में हमरे जब जब हम लिखवाई तब तब लास्ट में इतना जरूर लिख दिया करो कि एक लड़के के बच्चे की माँ बन जाओगी तब आऊंगा। जा यार, कौन मेर तू मनई हो? का करे काम में जब लिखवाओ तो लिख दियो। हाँ, लिख दियो। हर चिट्ठी में कही तो है, एक दाई नहीं सोरा दाई कही था। लास्ट में इतना जरूर लिखा करो कि एक लड़के की माँ बन जाबू तब अइबे। अब तू जानो तहार काम जाने काहे अस कहत हो। हाँ, तो तोहार काम खाली लिख दियो, लिख दियो तू। ठीक है। अरे दादा, ये हमरे राजा जी के चिट्ठी आ है, 20,000 रुपया भेज रहा हूँ, अम्मा बाबू को दे देना, घर के काम में लगा देंगे, और जब तुम एक लड़के के बच्चे की माँ बन जाओगी तब मैं गाँव आऊंगा। हाय रे ददई, तो गजब है। अबहीं नाहीं भुलान वे आपन ई तकिया कलाम। मने हम एक लड़के माई कैसे बन जाब, ओने बउदऊ का बउगा बैल का के समझावे? अब तो नरक होइ गया है, हर चिट्ठिए में वही लिखत हैं बाद में। चली अम्मा बाबूजी का थोरे पढ़ के सुनाई दी और रुपयवा दे दी। बाबूजी, अरे भाई पानी मांगे रहे हो, पनिया पी लियो। और का बोले, चिट्ठी भेजिन है, 20,000 रुपया भेजिन है, 20,000 रुपया धई लियो। और कुछ बच्चा लिखे उखे ना आए है हमार? हाँ, केहू से लिखाई है तो केहू लिखी। भेजिन है, भेजिन है, चिट्ठियो भेजिन है बाबूजी, पढ़ के सुनाई दिया भाई। और वैसे लाओ बताई दी का लिखिन है, लिखे रहे कि 20,000 पहला तनख्वाह हमार है, भेजित है, अम्मा बापा को दे दियो, काम में लगाई दिहैं। अच्छा, कब तक अइहैं वइहैं का नाहीं लिखिन? अब ई बात हम पप्पा से कैसे कह दी कि वा कहा था कि लड़के महतारी बन जाबू तब आई। पप्पा अभी आवा बारे में कुछ नहीं लिखा भेजिन है। अच्छा, लाओ दियो पानी पी, मन निश्चिंत होइ गयो। गाँव के लड़कन वड़कन के साथे है, कमात है तो जियरा हमरो निश्चिंत है। लियो पप्पा पियो, जाई लाई गन के दे दी रुपया। कुछ दिन बाद। सुनो गौकरन, तहार एक महीने के सैलरी फिर बन के तैयार है। कहो, कैश लेबो या और कुछ करे का है? कितना अब की तैयार भा है? अब की तहार 35-36 हजार रुपया बना महीने। तो ऐसन करो ना दुअस, फिर लगाई दो हमरे घर ही पैसवा, और चिट्ठियो लिख दियो एक ठू, और लास्ट में इतना जरूर लिख दियो कि जब एक बच्चे की माँ बन जाओगी तब गाँव आऊंगा। यार तहारी कुछ खेला समझत नाहीं है हम। अरे तो लास्ट तक बना रहो तो समझ जाबो। हम जैसे कहित है वैसे करो, मित्र लिख दियो जितना कहित है उतना। ठीक है यार। ई लियो आपके मरद का चिट्ठिया है और पगार दीन है एक महीने का और। कितना है मुंशी? अब हमें का मालूम कितना है, ऊपरा थोरो लिखा रहा था कितना है, लिफाफा चिरबो तो जनबो। ले ले पतोहिया, अबे चिट्ठी में होबे करी कितना दिहा। चली बाबू और आगे देखी। बाबूजी चिट्ठिया पढ़ी तो सुना जा। 30,000 से ऊपर अब की महीने का पगार बना है, भेज रहा हूँ। अब आगे कैसे पढ़ के बताए दी कि का कहे हैं? वो फिर ये लिखे हैं कि एक बच्चे की माँ बन जाओगी तब गाँव आऊंगा। ये लाइन तो नहीं पढ़ा चाहे जौन हो। लिखे हैं और हाल चाल ठीक है, मने अपन हालिया चलिया बताएं कि सब ठीक है। ठीक है दादा, चलो अच्छी बात है, ठीक है, स्वस्थ रहें। अच्छा बच्चा, पढ़ के सुनाई दिहु, जो निश्चिंत होइगा, जाओ अपन काम धाम देखो आगे। ए पतोहिया, ई नाहीं लिखिस बेटउआ रे कि कब तक आए बुआई? नाही अम्मा, ई कुल ना लिखे हैं। कहो गौकरन का बापा, छोटइये पहिया लइके बियाह कई दिहे रहन। अब आज एतने दिनन से उ बाहरे कमात है। और हमें तो इहे हुआ था कि आवत काहे ना आई, अब तो को का आवे के चाही। अरे गौकरन का माई हो, कुल हमहू सोचित है कि नवा नवा बियाह भय रहा और मेहरारू छोड़ के वैसे चला गए रहा, आखिर पतोहियो तो बेचारी डुहकती हुई। अरे पतोहिए डुहके कहत हो कि अब यहाँ नाती पोता खेलावे के उमर समय हमरे लोग का होई गया हो, ऐसा मरी जावा जाई तो नाती पोता खेलावे पता ना होई, उमरिये बीत जाता हमरे लोग का। हाँ, आवे के बारे में नाई कुछ लिखत। पतुआ हमार देखो कुल संभारे ही। अरे अच्छा, जैसे कुल निभा वैसे साल माल और देख लिया जाए, केन सोचत हो एक्के लागे चलब। हाँ, वही सकत है। बताओ ले, अब हम का बताई, मने बताओ, अब की जब दीन पगार तो फिर चिट्ठी के नीचे लिखवा दीन कि एक लड़का माँ बन जाओगी तब आऊंगा। अब हम एक लड़का महतारी बन जाई तब आई हो ना, बौदा बैल का के बताओ, जब तू हुआ हो तो यहाँ हम कैसे माई बन जाई? अब बहुत होई, अब लागत हमें कुछ करे के पड़ी। अब हम आपन दिमाग लगाई कुछ, अब ऐसा ना काम चली। हाँ, एक आइडिया आया। लाओ चली सास ससुर से कह दी जाई था गंगा नहाए, और गंगा नहाए के बहाना पहुँच जाई हम बम्बई, और हुआं से खुशखबरी लेकर हम चली आई गाँव। तब फिर उन्हें चिट्ठी पत्री दे के लिखवा के हर से बोलवा ले कि आओ एक लड़के माई बन गए। लेकिन तो जाई बम्बई और हमें चीन्ह ही ना पावे सुतारे। छोटइये पहिया दोनों जने बियाह हो गया रहा, और शकल तो देखी नहीं हमार, तनिक और मोटाए फैल गए। पहले एकदम से दूबर रहन, तो चिन्हन तो फर्क पइबे करिहन। चिन्हिए वैसे नहीं हुए, इतना दिन होई गए, लेकिन तो जरूर है कुछ ना कुछ गेस लगाई हैं। चली थे मुँहा सिकोड़ के हरदम ऐसे मुस्कियात ताकब, जेने थोड़े कम चीन्ह पावन। वहाँ मुँह सिकोड़े रहबो का, पहले हियाँ से निकली बहाना मार के। ए बप्पा अम्मा, हमार कुछ सहेली लोग ना जात ही गंगा नहाए टिक कर, तो हमसे संपर्क साधी हैं और कही है सखी, तू चली चलो, तोहरे दुल्हा इतने इतने साल से परदेस रहता, चलो तनिक गंगा उंगा नहाए आओ, जीव आन हो जाए। तो अम्मा बप्पा हम धय उठा लिहन है, और अब सझवा का सब वहीं गोली आई हैं, तो गोल बना के जावा जाई, तो देर ना हुआ, मुँह टाइम से निकल जाई, जाई नहाए आई। जाओ जाओ बच्चा, नहाए आओ, जब सखी सहेलर तहार जाती हैं तब कौन है, साथा है तो जाओ। हाँ जाओ, तनिक जीवान कई आओ। चलो दादा, इजाजत मिल गए। जाए दो, नहाए आओ, दो हुक जियरान हो जाए कि नहीं। हाँ, यही घर ही मा सगरो टहल दिन भर करा करत ही, तनिक सखी सहेलर के साथे घूम टहरी आवे, मन हुकान हो जाए। दादा, कचाई के होई हो। यहाँ शायद सब तैयारी का समय है, कौन सा काम है घर मा, बनौही खाए खाए, दो ठो रोटी, तनी भर भात फदकाए लिया करब, टहरी आवे, वो मनइये हुए। हाँ, वह तो। ए चाचा, ई कवन गाँव हुए? ऐसी पक्की रोडवा मिल जाई? कहाँ जाए का बच्चा? हमार गाँव हुए। हाँ, ऐसे चलो ना तो पक्की रोडवा गाँव मिली। चाचा हो, तू बूढ़ पुरनिया मनई हो, तोसे छिपाऊं का हमार जात है? हम जात है बम्बई अपने मरद लगे। बम्बई तो हमहू चलित है, हमरो वहाँ परिवार रहत, हमरे पतोहिया लड़िका हवैया है, तो हमार लड़िका हमें बोलाइन है। तो चाचा, अब जानो बड़े भाग्य से मिल गए, हमहू लिए चलो। चलो बचवा चलो, हमें कौन है, चलो। तो ये बचवा काहे दुआ अकेले जाती हो, और केउ नाहीं रहा साथे? अरे चाचा, हमार मरद परदेस गए हैं, 8-9 साल होइ गए। पैसा खाली भेजवाए देत हैं, चिट्ठी भेजवाए देत हैं, और चिट्ठी में हरदम लिखत हैं कि जब एक लड़का के माई बन जाबू तब हम आइब। बताओ चाचा कि वह नाहीं हम एक लड़का के माई कैसे न बन के खुशखबरी दे दी। यही मारा चाचा हमरे एक ठो दिमाग में सूझा है चाल, और वह चलवा खेलब हम। जब हम एक लड़का के माई बन जाब, भाग आइब गाँव, ओकरे बाद चिट्ठी पत्री दे के उन्हें बोलवाइब वहीं। अच्छा बच्चा, चलो, बुद्धि बढ़िया लगाए हो। चलो चलो, जब हमरे गाँव तक तू आइ गा हो, तो यहाँ से पक्की रोडवा ज्यादा दूर नाहीं है, वहीं सब गाड़ी घोड़ा मिली डायरेक्ट बम्बई तक का। चलो दादा, भले चाचा मिल गए हैं, अब नाहीं डर लागी राही भर। अब तो चाचा हमें ही उतार दीन, कहिन बच्चा ये हुआ बम्बई, अब जाओ आपन मरद हेरो, वो तो अपने रूम में गए। अब चलित है पुरान चिट्ठी उनका निकारब, वही पता रहा, और वही पता के अनुसार वही लोकेशन में कहूँ बसब जहाँ वह रहत हैं, कि जाने कब्बो न कब्बो हमरे ऊपर निगाह पड़ जाए, हम उन्हें देख ली, वह हम्मे। हे वाह, वह एक लड़िका देखात है पानी टंकी के लगे। चली वही से पूछी। लड़िकवा से कही का कोनो धंधा पानी करे। ए भैया, ई मानखोर मुंबई बा ना? नाही, कांदेवली मुंबई। बस बस भैया, हमें कांदेवली मुंबई ये हमारा है खाए, यही एरिया में, यही मोहल्ला में। तब हमार काम बनी। हे भैया सुनो ई। हाँ बोलो, क्या? अगर भैया ई पान का दुकान हमें दे दे तो हम चलाईती तो तहार बहुत चलत। कैसे? अरे अगर लेडीज बैठी हैं तो ज्यादा चली, और तोहरे बैठे उतना ना भीड़ लागत है। थोड़ा टीम टाम कइके जब बैठबी तो अनुआ भनुआ जौन रहत है लफंगवे जरूर अइहैं पान खाए, और डबल इनकम होई, आधा पैसा तू ले आधा हम, हमें जान लो कामो मिल जाई। तो कौन ऐसन गुण लगाए देबू कि पान हमार डबल बिकाई? तब आओ बैठो चलाओ, आधा पैसा हमार आधा तहार। कौने ओर का रहे वाला हो भैया, फर्राटेदार बोल लेत हो तुहूँ गौवा भाषवा। बलरामपुर के ओर क होई। भैया ई कुल जिला पहली बाजी सुनन। अपना? कटरा। अच्छा है, आओ तब बैठो। जान लो तब वही ओर क हमहूँ होई जौने ओर क अपना हो। हम ही कुल धंधा पानी करा जाता, मेहररुओ लइया है, अपन लड़िकन लइया है। आजकल पतोह हतुआ जब सास लगे ससुर लगे रहती हैं, तब सास ससुर भुन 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 करत है जब उनका खर्चा होत है। यही समूह देखन घर का रवैया तो अपन परिवार लेकर निकल गए, बहुत सुकून है। सही कहो। लेकिन तो तू नाई बतावत हू अपन कुछ। एक औरत अकेले बैग लेके आई गए और फिर अकेले काम ढूंढे थी, कोनो बात है, कुछ कांड वांड के आयु का? नहीं भैया, कोनो कांड ना है, हमार मर्द यही बार कमाए आए हैं, उन्हीं के हम हेरे निकली है, और जहिया मिल जहिया वैसे चली जा। यही मारा यही एरिया, यही मोहल्ला में हम बसित है कि जने वो मिला जरूर हम। यह बात है। हाँ भैया, हम कुछ झूठ नहीं बोली थे ना, तुसे कुछ छिपाई थे। अच्छा चलो तो आओ बैठ जाओ काउंटर पर, काम जान लो आज से चालू कर दो। सुनो, तो पान बेचो अपना, हाँ, और हम जाई और पान का व्यवस्था करी। जो कहा तू डबल बिकाई तो कमो तो अब बढ़ी गए, तो हम ढोए ढोए लाई, अपना बेचो। हाँ हाँ ठीक है भैया, जाओ, अच्छा जाओ। जानो गठी गए, शिकार टूटा बिलारी भागी। बैठ के एक एक रुपया गिनतो रहन, सोचत रहन कम से कम कुछ नहीं तो 20-30 हजार रुपया महीना कमाए के चाही। अब तो जानो पक्का है कमाई है। पान कितने में है? अरे बाप, पनवा तो पूछबे नहीं कि हम कितने में बेचब। लाओ चाहे जौन कही, 50 रुपया का एक बीरा। चलो अच्छा, कोई बात नहीं है, तुम्हारे जैसी लेडीज जब पान देंगी ना तो और मीठा हो जाएगा। लाओ 50 में ही दो। हम तो यहाँ पान 25 रुपए में खाते थे, दुगना दाम बढ़ा दी हो। नहीं, दुगना नहीं बढ़ाना, दरअसल कुल चीजिया बहुत महंगाई गया आइटम हुआ। चलो, जब आइटम ही आइटम बेच रही है तो सस्ता महंगा नहीं देखूंगा। दे दिहन हाथ में आपके, ले जावा जा, फिर आयो। बिल्कुल बिल्कुल आऊंगा, अब तो और आऊंगा। लो अपना पैसा, पान तो एक बहाना है, अब इनसे रोज मिलने आना है। ये सोचित है यहीं ऊपरा काउंटरवा पर टंकिया के ऊपरा लिखाई दी पान वाली रानी, अब लाइन लाग जाई तो जरूर हमरे दुल्हा तक खाए अइहैं। फेमस होइ जाब जब तो सुनिहैं कि एक ठो पान वाली रानी आई, पान वाली रानी आई, फेमस भई, तो यहाँ तक बड़े आसानी से आ जाइहैं भाई। सोचिहैं कि चली हमहूँ पान वाली रानी से पान खाए के देखी। अच्छा बिहान व्यवस्था करब, लिखब जरूर। अबे यार कुछ जान पायो? अरे अपने मोहल्ला में तो एक जाने जिगर का टुकड़ा आ गई है यार पान बेचने। अरे यार पान पकड़ाते समय ऐसा गुदगुदी लगाती है उंगली में कि मजा आ जाता है, पूरे देहिया में जैसे करंट लग जाता है। सही यार, तब तो चलकर देखने लायक, हम भी जा रहे हैं खाने एक बीरा पान। जाओ जाओ। अरे ये तो साधना कट बाल वाल कटाई है, ऊपर लिखी है पान वाली रानी। सुनो पान वाली रानी, एक बीरा पान मिलेगा? बिल्कुल मिली, काहे नाहीं मिली? एक नाहीं, जतना कहबो ओतना मिली। भाषा कहाँ का है? अरे हुए पुरबहिया। सुंदर तो बहुत हो तुम। ऐसा है, एक बीरा अगर खाओ तो 10 जने गाओ, ठीक है? पहले यहाँ झालर वालर नहीं लगा था, अब तो सजावट वजावट जुग जुगहुआ लगा दी हो तुम। जौने से हाईलाइट हो, दिखाई पड़े सबका। अरे, तुमको देखने के लिए वैसे भीड़ लग जाएगी। वह तो हम चाहित है। अच्छा, फटाक से पान खाओ, अब दूसरा ग्राहक आवे दियो। सुनो, कितने का है एक पान? 100 रुपए में एक। अरे, मेरा एक मित्र यहीं खाकर गया है 50 रुपए में, और हमसे कह रही हो 100 रुपया। पहले तो यहाँ 25 में एक पान खाते थे हम लोग। देखो, जब कुल इतना इतना फोकसबाजी कइ लिहे है, तो कुल मा पैसो तो लाग, तो हिसाब से पनवो महंगाई गा है। चलो अच्छा, कोनो बात नहीं है, 100 के बजाय 200 मांगती तो हो दे दी। पैसा कैसे दूं? अरे कैसे क्या, लपक के आओ दियो, जैसे हम पनवा दिहन वैसे पैसवा दियो। लो अच्छा पैसा। ये फिर से आऊंगा मैं गोरी पान की दुकान पे 3:30, 3:30, 3:30 बजे। हे रास्ता देखूंगी मैं पान की दुकान पे, हे 3:30 बजे। रिप्लाइयो दे दीस, कहती 3:30 बजे, यानी कि आऊंगा तो इंतजार करेगी। हम तो चाहित है कि कितना हम फेमस होइ जाई पान वाली रानी के नाम से कि हमरे राजा यहाँ तक आए जाता। ए पान वाली रानी, जरा एक बीरा पान लगाओ तो। स्पेशल लगा के रखा रहता है साहब, देखो सामने, लगाने की जरूरत नहीं है। और एक बीरा ना, जय बीरा कहो तय बीरा खवाई। कितने का है? साहब, 200 रुपया पान। एक बीरा? हाँ। अभी तो हम पता किए हैं कि क्या बोलते हैं, तुम किसी को 100 में खिलाती हो, किसी को 50 में खिलाती हो, हर तरीके के कस्टमर से क्यों ऐसा करती हो? साहब, ताना बाना देख कर, आपका देख कर तो लागत है कोनो कंपनी के मालिक हो। अच्छा चलो, कोनो बात नहीं है, 200 का एक पान खिलाओ। लो साहब, दिहन पान खाओ। हले लो पैसा अपना। साहब, डुग्गी पीट दियो, दूर दूर के लोग भी आवे। अरे मैं क्या डुग्गी पीटूंगा, तुम ऐसे फेमस हो गई हो, पूरे मोहल्ले में पूरा छा गई हो। अच्छा तो मैं चलता हूँ, फिर मिलूंगा। ठीक है साहब, आवा जाई। बड़ा बढ़िया गुदगुदी लगाती है पान देते समय। सब आए जात है, लेकिन हमरे वह ना अभी तक यहाँ तक आए पाए। ये ना जानत है सब कि हम उन्हीं के इंतजारी में ऐसन हुलिया बनाएन, बार बार कटाएन। चलो भैया, माल अच्छा से लगाए ध्यान सट कई का। अरे हे प्रिय गौकरण मित्र, अरे एक ठो पान वाली अपने मोहल्ला में आई यार। अरे इतनी जानलेवा ही, साधना कट ऐसे मथावे पर जुल्फी कटाए ही गोल का। आओ यार, पान बड़ा मस्त लगाती है। और सजाए मजाए पान वाली रानी लिखे ही यार। अरे पनवा पकड़ावत के जौन मेर के गुदगुदी लगावत ही, पूरे देहिया में करंट लाग जाए। अरे सही यार, अरे मर्दवा हम तब जाइत हब, हमहू खाए पान। चलते हो, लई चलते हो, हमरो गुदगुदी लाग जात यार। आओ चलो, चलम कौनो है। पान वाली रानी, पान खिलाओ। अरे, ये तो हमार राजा आइ गए आज अपने रानी लगे, और वो सबसे पीछे खड़ा है। लागत हमें मनो चीन्हत ना आई है, हम तो उन्हें एक नजर में चीन्ही गए। अरे, ये तो पान वाली रानी जैसा हमार मेहररुआ। लेकिन हमहू बड़ा बुरिबक हई, सकल से सकल मिले वाली बहुत रहत ही। हमार मेहरारू कहाँ ई कुल मेर बार बार माथे पे कटाई ही। गाँव गढ़ी के रहे वाली एक चोटी करत रही। लागत हमार कंफ्यूजन हुआ, हमार मेहररुआ भला यहाँ कैसे आ जाई? ए, आप लोग साइड में हो जाओ, जो सबसे पीछे खड़ा है उनका आवे दियो। क्यों? गुदगुदी लगा के पान दो। हाँ, करंट वाला पान। आज गुदगुदी वाला करंट वाला पान नहीं मिलेगा। आप लोग हमारे पुराने कस्टमर हैं, जो एकदम नया कस्टमर आया है उनको आगे आने दो। ले, ले जाओ, यहीं से पान फेंक दिए साध के, खाते हुए चले जाओ। आज के पान का कोई पैसा नहीं लेंगे। चल बे यार, रोज दुगना तिगुना पैसा ऐंठती थी, आज फ्री में दे दी है। चलो चलते हैं प्यार से, अगर गुस्से में लड़ झगड़ लेगी ना तो फिर यहाँ आना बंद कर देगी। वही तो यार, चलो आज उसको अपने मन की कर लेने दो, मौका देना चाहिए। हाँ, जाओ हो गोकरण, तू नया कस्टमर हो, जाओ आराम से तू पान वान खाओ, हम चली कंपनी देखी। ठीक है दोस्तों, ठीक है। आज के पान में उतना मजा नहीं आएगा। हाँ, थोड़ा हाथों का स्पर्श रहता तो मजा आता है। इतना काहे सकलिया निहारत हो? अरे टुक टुक काहे ऐसा निहारा ताड़ा, मीठी मीठी मुस्की ऐसा काहे मारा ताड़ा। अरे हटे हटवले ना हटई नजरिया हो, जन मारे जान तोहर साधन कटई बरवा हो, जन मारे जान साधन कट तहर बरवा हो। आओ काउंटरो बैठ जाओ, तू हमें बहुत अच्छा लाग गयो। तू तो हमें बहुत अच्छी लाग गई, बस चले तो हम बियाह कर ली। तो कइ लियो ना, हमार मरद खतम होइगा है। अरे तब तो हमार तहार जोड़ी बहुत अच्छा है, हमरो मेहररुआ मरी गई। तो अब देरी किस बात का? आओ चली वहीं बगल में जयमाला, तू हमें पहने दो, हम तुहें। चलो हमार पान वाली रानी, हम तहार राजा। हाँ, अगली सुबह। सुनो, अब तो हम बियाह कइ लिहन तुमसे, लेकिन हमें लइके चलबो कहाँ? चलो तू हमरे रूम में रहो, और क्यों आस पास के तू हमें ना जाने पाओ कि एक दूसरे से शादी करे हैं। हाँ हाँ, क्यों ना जानी, हम अंदर रहा। आओ चलो चला जाए। आओ, आज तो हमार तहार सुहाग रात है। सुनो ई, सुनो, अब्बे अगर हमसे तुमसे कोनो गलती भय और मान लिया हम माँ बन गए, महतारी बन गया हम, लड़िका हमरे रहे लाग, तो ई बताओ कि कल का तू हमें इनकार कर दो कि हमार लड़िका नाय हुए, तो हम कहाँ जा? यही लिए हम चाहित है कि कौनो निशानी तोहरे दाग दी, जौने से कबो फुरी फुरा हुए तो हम पकड़ में आ जाई और तुहूँ पकड़ में आ जाओ कि हाँ, एक दूसरे से शादी करे रहे। नहीं, कल का तू फैसला बदल दियो और हमार आके से इनकार कर दो, कह दो हमार लड़कवे ना, तो हम का करब? तो का दगबू? तोहरे पुट्ठवा पर गरमाए के एक ठो सिक्का छुआई दी, बस वही सिक्कवा का दगवा वही पर पड़ जाई। अरे यार, आज हमार सुहाग रात हो, तो हमें छनछनाई देबू? कौनो दिक्कत नाई होई, थोड़े देर खाली दर्द होई बस, हम गरम करके लाई था। तू लेट जाओ, हम छुआई दी छन्न से। चलो अच्छा, जाए दियो, छड़िक दर्द होई, मजा तो मिली। सही ले बाऊ, अखिया मून के कचकचाए के कैसो, बदियम तो आनंद आई। ले आए सिक्का, करवट लियो। हले वैसे पीछे में दाग दियो। बस, बस, बस। अब लेट जा ठिकाने। आओ तू। आई था, आई था। कहो, अरे पतोहिया खोज खबर नाई मिलत हो, कतो कहूँ भाग वाग तो नाई गा भला भा गंगा नहाए के बहाने। अरे उहा कुल हमरे मन मा चलत है, काव बताई, इतना दिन होई गए, ना बेटवा आवत है। अब वो एक ठो पतोह रही तो पतोहियो गायब ही साल भर से। अरे मने अब इतना लम्बा थोड़ो के गंगा नहात है, वहीं संन्यास ले ले। का करबो, अभी चुपाई मारी बैठी रहो, कहूँ हल्ला वल्ला ना करो कुछ। 7-8 साल से लड़िका सार ना आई आए, हो एक ठो पतोह रही, ओका गोरत गोरत हम्मा लागत, वो कहूँ भाग बिड़र गए। हाँ, और का, सही कहो। अब बहुत अच्छा मौका है, आज वह बाजार में गहा सर सामान आने, ये से पहले यहाँ से हम तिड़ दी। अब यहाँ से डायरेक्ट अपने ससुरे जाब ठीक ना है, लाओ चली जाई नैहरे अपने महतारी लगे। और इन्हें बिना बताए हम जात है। अब चल के गाँव से फोन लगाए, तोहरे मेहरारू के लड़िका रह गए, आओ। तब ये आवे, तब सच्चाई खुलासा हुए। अरे बिट्टी, आवा, आवा, आवा। अम्मा रे, आओ नाई, झट से तैयार हो, चल हमरे साथे हमरे ससुरे। ऐसा से अगर हम वहाँ अकेल जाब ना अम्मा, तो तोका तो कुल हमार कहानी मालूम है, कवन कवन रचना रच के हम बम्बई तक पहुँची रहन। अब अम्मा, अगर हम ससुरे अकेल चली जाब, हमरे पेट में लड़िका है, तो हमरे बुढ़ऊ बूढ़ा कहिए कहूँ से लइके आए। गंगा नहाए के बहाना निकली रहन अम्मा। तो जब सथवा चले ना, तो कह दिया, "गंगा नहा के बिटिया हमार चली आ रही नैहरे।" अब ही इतने बात कहे खाए। तो चलबे तो उतना सक्का ना करिए ना, जुरते निकारे लगी। चलो तो बहिनी, चलो, कह दिया, हमार बिटिया हमरे लगे परी रही, चलो। अरे, ई कहाँ से नए लइके तू आयो? खबरदार से, ये हमरे घर में कदम ना रखा है। साल भर से गायब ही। अरे समधिन, साल भर से ना गायब ही, गंगा नहा के हमरे लगे आए रही बिटिया। ए अम्मा, अब ऐसन करना, जब कहबे गंगा नहा के हमरे लगे आ रही बिटिया, तो कल का हमरे ही घर में लड़का बच्चा होई, तो कहिए दादा, ई गंगा नहा गई वहीं से नहीं आई। तो अम्मा काहे ना खुल के सच्चाई बताई दी रे? हैं? का कहत है? हाँ बहिनी हो, सही कहत हो, बताई दो सच्चाई बच्चा, सही कहत हो तू। अम्मा बप्पा हम पेट से हई। अरे बप्पा, ई सुने हो, हो देखो हमार बेटवा 8 साल से हइये ना है, पेट से ही। हाँ, वो साल भर से अपना गायब रही। अरे सुनो, सुनो, हमार बिटिया साल भर से गायब ना रही, गंगा नहाए के बहाना गए रही बम्बई, और तोहरे बेटवा के लग से रही के आए बा, और एकरे लड़िका है, वही दम दुख हुआ। अरे ऐसा कैसा कह दिया, वो मुँह काला करा का ही, वो बात बनावे आई हो। हम अपने बेटा से पूछताछ करब, तब इन्हें घर में हाले दिया। हाँ, ऐसे तो कह के गंगा नहाए बहाना गए रही। अम्मा, बप्पा, हम्मे घर में हाले दियो, हम्मे कौनो डर ना है, हमरे मर्दे को तो कौन डर, हमार घर होई। और हम भरे पंचायत में पंचायत बुलाओ और अपने लड़का बम्बई से बुलवाओ और वही फैसला होई पंचायत में कि केकर लड़का हुए। हाँ समधिन, तब तक हम अपने बिटिया के लइके ही रह परी, भले फैसला ना हो जाए, हम खुश कब ना आई। बोलवाओ ना बेटवा, बोलवाओ, बोलवा बेटवा, ये माई धिया दोनों जनी बड़ी मनभड़ बना थी। अब भाई आजा, हम चिट्ठी भिजवाई दे, घबराओ ना। अबे यार, तोहरे घर से चिट्ठी आया हो, हाँ, और हमें बहुत बुरी खबर है, साल भर से तहार मेहरारू गायब रही, और अब आही और पेट में लड़का है, तुहें फौरन बुलाएगा है, और तहार जाब जरूरी है। कहत पंचायत वंचायत बुलाइबे हैं, बैठे हुए हैं सब। अरे का पंचायत बुलाई है, साल भर से गायब रही हो, हम हियाँ बैठा है 8 साल से, उनके पेट में लड़का, हम उन्हें ना राखब। अब तू आजा, झट से ट्रेन में बैठ लो, वही फैसला होई, जाने हो? ठीक है बाबू। बाहू, हम बम्बई से आए तो गए, लेकिन हम घर में कदम ना रखब। जोहली भरे पंचायत में फरियाए का नाई कह दी है ये कि हाँ, हम साल भर से घर छोड़े रहन, हमरे लड़का रह गया, हमार मर्द 8 साल से बम्बई रहत रहा। जब तक ये सच्चाई ना उगल दी है, हम घर में हालब नाई। मने हियाँ हम 8 साल से हइये ना है, साल भर से गायब रही, लड़का लेके आई और उल्टे चाप चढ़ाए के घर में रहा चाहत ही। तो ठीक है दमाद जी, एकर फैसला पंचायत बुलाओ और हो जाए। हाँ, हम अभी कही थे, यह लड़का के बाप तू हो। ये बाबू सुनो, ये माई धिया ही जबरदस्ती करे, तू चला जाओ तो चला जाओ, जाओ गाँव भर में डुग्गी पेड़ दो, बिहान पंचायत है। जाए परबे करी। कुल मिलाए जुलाए का मुखिया जी, हम उन्हें नाय राखब, नाय राखब, नाय राखब, नाय राखब। साल भर से वह गायब रही, लड़का लेके कहूँ से आई हैं। हम 8 साल से कमाए गए रहन, हम लौट के ना आई हैं, तो लड़का कहाँ से रह गए? ओहो बचवा, कौने तर्ज पर तू कहती हो? हाँ? साल भर से तू हियाँ से गायब रह्यू और तोहरे लड़का रह गए, तोहार मर्द 8 साल से हियाँ अइबे नहीं किया, तब आखिर कौन रचना तू रचे हो, गाँव भरे काकी कान में धूल झोंकती हो? मुखिया जी, हमार बिटिया निर्दोषी है, लड़का हमरे दमादे जी का हुआ। देख लो मुखिया जी, अब हमरे मुँह से कुछ निकल जाई, कह दो समधिन चुप पर हैं। देखो भाई, समधिन समधिन आपस में लड़ो ना, पहले लड़का लड़की बोल लेवे दियो, पहले तोहरे पतोहे का हम लेबे जवाब सवाल, फिर तोहरे लड़का से। हाँ भाई, तोहरे पतोहिया से जान लिया जा कुल, तब फिर बेटवो से पूछा जाए अब। अरे का हमरे पतोहिया से पूछबो आप सब, पतोहिया तो जौन मेर के गढ़िस मथिस कहानी, देखत हउ उल्टा उल्टा काव काव कह डारे थी दादा। मने बताओ कान केकर पाप लइके आए बाय, और हमरे बेटवा बाप बनावा चाहत ही। बप्पा तू निश्चिंत रहो, कतई नहीं राखब, बप्पा अपने माई के साथे वापस जइहैं वै। अच्छा तो सुनो, भरे समाज में अपन पैंट उतारो, पैंट उतारो तू, अपने चुतरे पर जो ठप्पा दागे रहन तोहरे उहे देखाओ सबका। पान वाली रानी तुम्हें याद ही कि नाहीं बम्बई का? ई कुल का सुनित बाऊ हम? अरे, ई तो पान वाली रानी तो बम्बई में रहली, और ठप्पा तो हमरे उहे दागे रही चट्ठा। पैंट तो हम ना उतरबे, दागा है अबहीं। अब बताओ अम्मा, शुरुए से तू अपने लड़कों के सिए पखिए तेल फुलेल करे रहू, कब्बो उनके चट्ठा पहिया देखे रहू करिया दाग? नहीं दादा, हमरे लड़का के चट्ठा दाग वाग ना है, एकदम सुंदर सा चिक्कन। हाँ तो अब जाओ देख लो तनी भर, ऐसे सिक्का लेके गोल के कटोरी घर दागे है, अबहीं दगवा परा है। हम ही बम्बई चली गए रहन गंगा नहाए के बहाना, जब ये कहिनी कि हम नाई आइब। अच्छा जीजी लोग, आप बताओ हमार कौन गलती है? ये कहिनी, जब जब बम्बई से चिट्ठी भेजाओ तब तब वही में लिखा है कि जब तक हमार मेहरारू अपने एक लड़के महतारी नाई बन जाए हम नाई आइब। और हमहू से ये कह के गए कि जब तक तू एक लड़के महतारी नाई बन जाबू हम गाँव नाई आइब। 8 साल हो गया गाँव नाई आए, तो हम ही का कुछ दिमाग लगावे पड़ा कि दादा हम कौने बहाना उनके लगे पहुँची कि हमरे लड़का रह जाता वो बम्बई से आवे। तो हम हुआँ गएन गंगा नहाए के बहाना के कहाँ से। फिर जब हुआँ गएन पान वाली रानी बनन, बार बार आके कटाई के पान के दुकान के ढापले बैठ के बेची इन्हीं मोहल्ला में। तो आवत आवत मने हमरे लग तक पहुँचे, तो फिर मंदिर में हम झूठो झूठ बियाह करेन उनसे। फिर रात में हमरे साथे मने उहे उहे, तो फिर हमरे लड़कवा मने रही गए। तो हम अपने महतारी लगे नैहरे गए, कहे अम्मा तू लेके चलो हमरे ससुरे, नाई जोते खदेरिहैं सब जने। और भाई उहे, अब बताओ जो हमार कौन गलती है? दादा दोषी तो तू ही हमरे लोग जाने रहन, लेकिन तार कौनो गलती नाई है। बहुत दिमाग से तू चलियो है और ठीक चलियो। तब और का दादा, नुक्करी तो नुक्करी, पनवे बेचिस बेचारी कुछ किस, अपन मर्दा तो वहीं पाइस। तू घबराओ ना, सत्य का जीत होता है। तार कौनो गलती ना आई है। हमरे लोग तो दादा रहिए में अब तू आता है ना कि ऐसा मेहरारू केहू ना दिया दयो, लेकिन अब जानेन कि ऐसा मेहरारू सबका दिया दयो। देखो मुखिया जी, आपका विश्वास हो गया, बप्पा तुहू कह गए कि नहीं? मुखिया जी, हमें माफ कर दो, हम नाई जानत रहन। हम जब देखेन पनोक दुकनिया बम्बई मा है, तो एक झलक मा लाग हमें कि यही तो जैसा हमार मेहररुआ। तब फिर हम सोचन कि हमार मेहररुआ गाँव में एक चोटी बांधे सादा गोदा देहाती नेस रहा थी, वो कहाँ यहाँ बार बार कटाई ली और पान भी चाहे कहाँ चली आई। लेकिन हम ना जाने रहन कि ये बार बार कटाई लिए रही कि तनी भर चीन्ह ना पावे एक बैग, ना एक बैग हम चीन्ह ना जाए। सकलिया मिला तो हम फिर सोचन कि चलो एक सकल का दुई मनई जरूर पैदा हुआ था, इतना बड़ा देश है। और छोटइया बियाह हो गया, चेहरा बाद में बदलियो जाता है, इतना दिन हो गया ना फोन ना फान। अब ये जाके तू फोन खरीदन कि अब कहूँ कमाब तो वीडियो कॉल करब। तो मुखिया जी सही है, हमरे पुट्ठा पर ऐसे कटोरी का दाग है सिक्का का, ये नहीं दाग दिए नहीं। तो बच्चा तू उनका पुट्ठवा का करे जारी दिहू? मुखिया जी हम दिमाग लगाएन कि अगर हम इनका निशानी ना छोड़ के जाबे इनके शरीर, तो कल का यही कहीं हमार लड़का ना ही हुआ। और हम केतनो प्रूफ दियब, केतनो उ करब, तो ये कहीं अरे चलो बम्बई में से उबार कटा रही सकलिया, तू से तनी भर मिलत रहा, तू ना ही हो। तो हम कहें दादा लाओ कोनो निशानी इनके दहिया छोड़ जाई, जौने से इनका माई दादा अगर हमें निकारे तो हमारे लगे प्रूफ रहा है कि हाँ देखो सच्चाई यही हुआ। बड़ी बुद्धिमान मेहरारू हो, गुण ज्ञान तुहसे सब लिए, बहुत बहुत तार महानता है, तार गुणगान पूरे गाँव में गाए जाई। बहुत अच्छा किहू बच्चा। पतोहिया हमहू माफ कइ दिहे, तोरे ऊपर शक किहन। और पतोहिया हमहू। हमहू का तू माफ कइ दियो, हम नाई जानत रहन कि हमार पान वाली रानी तू ही हो। जाओ अब एक दूसरे के सब समझ लियो, अब सारा गिला शिकवा दूर होइ गए, अपने अपने घरे करो खाओ, पंचायत यहीं समाप्त होता, अपने अपने घरे जाओ सब।